तोरे जीजा हैं का, जौन गद्दा उद्दा बिछाए है? ज्यादा ना बोला, ठीक बा? भिखारी है ना बाटे। चला बैठा तनी, फिर झाड़ दी भाई। जीरा, जवाइन, हल्दी, हींग मिलाई के पिया रात अउ दिन। यह पकौड़ी, यह चटनी मिलाई के खा रात अउ दिन। कतौ पाई जाते भैया पौआ छटाक मच्छरे के दूध। यार सुखे, एक बात तोहार ना जमत। कौन? जा हमका मिले वाला रहा, तू रोप लेत हो यार। ए भैया, कुछ दे दो यार। अरे हियाँ का दे देई हम? अरे जवन कुछ लेहे हवा दे दे। ई कैसा होई, कहाँ पाए है? अरे मांग मांग इकट्ठा के ही हम कही हम जौन कुछ लेवा डाई दे। भीख मंगाया का? हाँ, उहै। अरे तो वैसे दे दी, कुछ गाओ सुनावा काठी। ए सुखे, गाय दे तनिक तुहिन यार। हमका गाना वाना ना आवत, हम सिर्फ लेम तेज ही बस। ए सुना। दे सुना। ई का बा? अच्छा गनवा सुनावा यार, का तो लिया सुना। ओ, अरे दया अंजोरा भर के दान, सदा सुखी रहबा जजमान। अरे बना रहा सोनवा यस पूत, अंगनम नाचा बाप अउ पूत। ई कौन गाना चला रे? गाना आटा है। अरे तो हम बाप पूत नाची? देखा, हमार कहे के मतलब, देखा, नाराज ना होया काका। हाँ। अरे, जैसे मान लिया, एकाध ठी लौंडा पैदा भा तोहरे घरे मा। हाँ। हाँ। उहै कहत ही बना रहै सोनवा यस पूत। अच्छा। अउ अंगना में नाचै बापौ पूत। मतलब, खुशी के मारा नाचत गावत नहीं आदमी। मतलब, हम जान चिरकावत आ हमका। अरे, नाही काका, लावा दे, आप जाई आगे। अरे, तै मुट्ठी पसर इनका दे देता हो जाता हाँ। अरे, अब ऐसे कहता काका, तोका गाना सुनाए, अब दूसरे तू कहता हाँ। दूसरे के ना कहत, अपने घर ही वाले कहत ही। ये तो भाई गलत कह दे, ये गाना हुआ गाए हो, मान ले काकी हो, वो ज्यादा दे देता हो। अरे, तै दू तीन मुट्ठी ज्यादा दे दे। जा। चला, हमार काम होइ गया। काहे, काहे काम होइ गया? ए, जा, तै लाई लेब ना हम। हाँ, ऐसे लाइन लेबे, गाना गाय सुनाए, हम लाई तू लेबे। काकी। काकी हो। अरे हे काकी। अरे जवन कुछ हो ले आवा, गेहूं, चाउर, दाल, खटाई, अचार, नून। ए सुखे, होश में रहा, बताई देत ही। का भा बे? अरे यार, हुआँ हम काका गाना गाय के सुनाए, तू यार हियाँ जौन आटे अपनो मांगे में जुट गया। अरे ले आवा तो देखा का ले आवत ही। अरे सुंदर नैया सुंदर दान, सुंदर पूत दे भगवान। क्या हो काकी, गोरा होता है? आय? के है जौन गावत आ सुंदर सुंदर? हमार नाम अनुपम है। और काकी का गोरा होता है हमरे? अरे यार अनुपम है तो है नाम, हम भजन गावत ही। और कहे मतलब ही है, तो के है काकी के? बेटवा ही। काकी के बेटवा? तो? तो हमार कहे के मतलब ई है भैया, मान ला एकाध भाई और होय तोहरे, काहे के मारे हो? कैसे एकाध भाई और होइए कहा था? अरे हमार कहे के मतलब यार, मान ले दुइ भाई हो तू, हैं? तो वही कहत ही सुंदर नोइया, सुंदर दान, सुंदर पूत दे भगवान। अबे हमार बियाह ना आवत, कहाँ से पूत होए? अरे तो यार, हम थोड़ी ना जानत ही तोहार बियाह वही ना भाई। लावा दिया कुछ, चली आगे। के है तू? तोका इतना देर से का देखात ही हम? मंगता देखात है। मंगता? इज्जत से नाम लेव, बता दे तो मंगता कहत है यार, सुखे ही। जा, जा। कौनो ये काट ओट के रखे है, का चला है मांगे? ना, काट के ना रखे, लेकिन काका मिला रहे रस्तवा में ना, तो बताएन है कि जा चला जा, बोलउबो भाई ने कि तनी दू चार मुट्ठी दे दिहु। हाँ, तो काकी ना आए, गया धान निराव, ठीक है भाई, मिले उले ना। अरे यार, ऐसा ना करो, बोहनी के टाइम बोहनी ना खराब करा भाई। इतना भरे आ, इतना एमा भरे आ, अबे बोहनी ना भया तो आए। एका घरे से लइके चला रहे हैं। हाँ, हमसे देखावटी लइके चली, दहिया मिला है। घरे ना सब लइके चला, बेचे होबे एक आध कुंटल सवेरे से। अरे दे यार, तुहूँ पता नहीं का नाटक करे है सुबेरे सुबेरे। वो एक जने ना, दू दू जने लइके चला साथे। अरे एका न देबे तबो चले। एक बात बताई बे, होश से रहा भैया, ले आवा, जोन हो। काहे लावे? बात करता हो यार, का ना हम गाई थे यार, मार हम खाई थे, ले सा तू यार आगे। लाई ले, हम जाते हैं आने जगह, हाँ। हाँ, जा, ला भैया। भाई, गेहूं चाउर ना ने, ठीक है ना, खाइन भरे खोत। अरे, गेहूं चाउर ना ने, हम तो कहते 100 रुपया दे दे। 100 वो ना ने, 20 रुपया है, ले। चला। बहुत आशीर्वाद दे दे। आशीर्वादवा यही देत है, तोहरा मूड़े के बार झर जाए। है ना भाई? कहो भौजी, भौजी। अरे भगवान, ये गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करें भगवान। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करें भगवान। अरे दियो अंजोरा भर के दान, सदा सुखी रहबा जजमान। ला भौजी द्या, तोहार पानी अस बाढ़े। अबे तक एक पौवा देक बिचारो रहा, अब एक्को ना देब। अरे भौजी, काहे नाराज होती है? अरे हमार कहे के मतलब धना तोहार पानी अस बाढ़े। अच्छा। तोरे जीजा हैं का, जो उनका दब बिछाया है? ज्यादा ना बोला, ठीक बा? भिखारी है ना बाटे। हाँ, तो का बिछाया है फिर ऐसे? अरे हे भैया, ऐसे ना बोला यार, तू तो यार ऐसे बोलत है यार। हियाँ देखत है तोहरे जौन पड़ोसी है ना, वो पेट भर भोजन कवाएन यार। एक काम करे, इनका लायक पहले हाजमोला देखो, पचौबो का नहीं, हमेशा ये मांगते रहिए खाए बरे। अरे यार भैया, इतना ना खवाए दे यार कि पचबई ना करे। अरे अब बना रहा सोनवा अस पूत, अंगन मा नाचै बापौ पूत। होश में रहा, नहीं तो वही तो अब दौड़ा के मारे बताए देते ही। काहे के भैया? 2 साल से लड़के होते नहीं ना, पोतना बीमारी है। हे भैया, हम झरबो करी थे यार। झरबो करे, इनका लायक कुछ देखिए निकरे। ए भैया, ए मलकिन, यहाँ आवा। अरे तनी ऐसा चीज द्या कि जौन खात खात चुकबो ना करे। एक काम करे, इनका लायक चिलगम दे दे उहे। अरे यार, चिलगम का करब यार, हमार कहे मतलब रसनवा एक आध बोरी दे दा, मुड़वा पे लाद के ले चला जाई। ऐसन बोलत बा जैसे काट पीट के रखे रहा, ले जाइए एक बोरी। अरे भौजी, देखा तोहरे हियाँ हम चाही जब भी आई, खाली ना जाई। हाँ, तो जब ना जात रहा तब ना जात रहा, अब हमरे घर खुदे ही नहीं बा। खेत खुदे रहिए बोई थे, इनका एक बोरी दे दी। अरे तो हमा का करे क्या है, एक खेत और बोइल है यार अधिया। हाँ, ऐसे मिलत है ना, तू जा लावा। तू तो यार ऐसा बोली बोलत, देखे में इतना नीक सुख यार। अब बोली यार, उहे मजाक करे के आदत तो है गई ना है। तनी छोट खोरिया में लाए, बैठे। अरे यार, छोट खोरिया मा? और कब भर के दई है? अरे भर के मतलब बा, हमार का मतलब ये दो चार दिन चला यार, अब ये पानी में कहाँ जाब मांगे हम? अब जैसे हियाँ आए हो, वैसे कुल चला जाए। चला ठीक है। अब कहा दे हो? का? मेहररू सही झरत है? देखा भाई, गारंटी के साथ सही करी थी हम। असल में रात में यार बहुत चौंकबो करती हैं यार, झाड़ देते सही रहत। ओहो, तब तो फिर वही समस्या है जवन तू बताया है गुरु। वो ना? हाँ, हाँ, समस्या वह है बरे कि इनका जान ला एकदम पड़वा बन के मिलत होई, भैंसा जेका कहत। हाँ, वो रात में बहुत चौंकत थी, सोवत रहते हैं, उठ के बैठ गई हैं। हाँ, और सफेद कपड़ा पहन के तोहका मिलत होई रात में सपने में। हाँ। बस वह बीमारिया ही है यार। हाँ, तो वह झाड़ दे, आराम हो गया। अरे बैठा, मिनटौ ना, सेकंडौ ना लागे, लावा। अच्छा, एक दाएं झारे आराम हो जाए, कौ दाएं झारे पड़े? ना देखा, अब जौने हिसाब से दान करब्या, वही हिसाब से काम होत है। चला, आराम रहे तो ले जाए फिर एक बोरी। चला ठीक है। अरे यस जिन छिरका, तोहरे छिरके से हमा भारी ना जाए। अब जोन रहा लाग तो दिए। हाँ, दिहू तो मानत ही। चला बैठा तनी फिर झाड़ दी भाई। जीरा जवाइन हल्दी हींग मिलाई के पिया रात औ दिन। यह पकौड़ी, यह चटनी मिलाई के खा रात औ दिन। ए भैया। हाँ? यार, झारत ही हमा तनी ब्याधा आवती है यार। अरे, तो बस ठीक करा ना। ब्याधा आवत है, लेकिन उ चीज मिल जाए तो भाई साहब जान ला 100% काम होइ जाए। अरे, अब लउबे कतौ से हेर के का करब, ठीक होइ जाए बस। न पउबे त बताया, हम 10,000 देहा लाई दऊ देब। 10,000? हाँ। और कुछ कम ना? देखा भैया, उ चीज ऐसा है, जल्दी मिलत नाय। तो रहा जा, हम हेर के ला लेब, 10,000 हम ना देब। हाँ, तो जानता है काव लावै के है? का? कतौ पाई जाते भैया पौआ छटाक मच्छरे का दूध, तो काम हो जाए। अरे यार, मच्छर दूध कहाँ मिले भाई? अरे मिले यार, परिश्रम करबे, काहे ना मिले यार? खून कहे होते तो मिलिउ जात। यार खून देखा, खून तो हम ना इजाजत देब। इस कहा थे अगर ना मिलत होई ना तोहका तो हमका दे, 10,000 लाइ दइ देई। और इनका मिनटौ ना सेकंडौ न लागे, आराम होइ जाए, सपन जिंदगी में कबौ न देखाए। एक पौवा दूध तो कऊ मच्छरे के दुहे के पड़े यार फिर। अब है तो यार सबसे बड़ी समस्या है ना यार, अब उ तोहका व्यवस्था करे के है तो करे के है भैया। अच्छा, हम उठ जाए कि नहीं? अरे उठ जा मालकिन, तू तो कैसे बैठी बाटू। ला भैया, और कुछ दे यार, चली यार। अब पाया तो और का दी? जा, भगवान तोहका जौना सुखी रखे, अब हम पाई यहाँ यार झउआ बे। अब एमे पाई न रहे का सोना रहेगा? ये सोना का यार ऐसे खात है तू से? ना तो हम सब धोए बनाए धरे ही अलग से, का ओका देब तोका यार? अरे तो यार हम भिखारी यही ते से ना, ना हमारा इज्जत पानी है भैया। चला ठीक है, जा दुइनो परानी बना रहा। इतना इज्जत हो तो दुआरे दुआरे ना घूमते, चला। सुना पहले। का? कहाँ मिले दूधवा मच्छरवा का? अब हमका का पता कहाँ मिले? ओकर जल्दी से जल्दी जुगाड़ करा। देखा तो दुकान उकान पता करी तो। ठीक बा। अरे काहे परेशान बाटू, सब सही होइ जाए ना, सब डलवाए देब भैंसन झक। ए भैया। क्या है भाई? अरे कुद्दा भिखारी भाई। अरे यार, हम खुदे परेशान ही, तू कहाँ से आ गया यार भीख मांगे? अरे यार भैया, इतना ही परेशान हाथ कहा, 2-4-10 रुपये दे दी यार। लावा दे, लावा दे। यार तू तो हमहू से बड़ा भिखारी है यार। पता ना कहाँ कहाँ से आ गया था। हेलो, हाँ बोला। भिखारी अटैक किया रहा।